जी। हाँ। आवा मोटू, अब तहार हम रखावत है, कहीं रखावत है। अरे ऐसे रखा। ई तो कोयर जौन हम छोड़े रहन, वतना ही कोयर हमा पड़ा बा, और कोयर ये सब छोड़ी ना है। बतावा, गोरू मर जात है खाए बिना, ऐसे का जनी काव करथिन? ए, हो, ये तो एको कोयरे ना है बा, एहन घसिए ना लाए। बतावा नहन कहाँ है, काव करथे वही घरन में घुसरा है, पता ना काव हरदम वहीं घुसरा रहा थे। जब से इनके बहिन आए, वही के लिए हरदम वही घर में घुसरी रही हैं, हरदम वही घर में घुसरी रही हैं। गोरू बछरू के इनका कौनो फिकिर ना है बा, बतावा, एक मूठा घास ना है बा। का वा बांस फाटत है, का वा? अरे फाटत ना है, देखत यह एको घास ना है बा, और गोरू खाए बिना मरत है, तोहरे दोनों जनी बैठ के वही घर में का जनी का फुसुर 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 लगाए हा। वह तू देख ना पावत है, का करी? अरे काव ना करा, चली जा तू। अरे आही तोहरे बहिनी, दोनों जनी मिलके घसिए छोल लो तू। घास? हाँ। का जीजा, 2 दिन के दाई आही, अब तू हमसे घसिए छेलइबा? अरे चली जा तू, दोनों जने सथवा त का होई जात। अरे चली जा अपने दीदी कुछ मदद कइ दा। मस आए हर इंचा चिक्कन मुक्कन होई के। जा जीजा, उसे देख ना जा, तू जितना आइत ना, उससे ज्यादा कामे करा। अरे। हाँ, चला लइ लिया बच्ची, चला काट लाई। अरे जा, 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 जा। सड़वाइन। जा। चला देखा। हाँ, जा छोल लावा। और लाए तो काट दे, आखिर बिहान में वो देखत जाबू। घास आज इकट्ठा कर लिया। हाँ जीजा, जात है। हाँ, जा घास ले आवा, बिहान मेला देखे के बा। ठीक बा। हाँ, चला, तुमका बिहान तब मेला खिवाऊ। हाँ, हाँ, गोलगप्पा। ठीक बा जीजा। हाँ। वह हमार बच्ची खावे करत ही। चला काट लाई बहिनी, नाहीं तो वे जान लिया नरक करे रही हैं। हाँ दीदी। आ बच्ची, आओ, चला जल्दी जल्दी तो। देखा, अब यहर कुल तार ना लाग बा। अपने सोन चला जाए, वहरी वह घसियो देखात बा। वहरी दुनिया तरवे लाग बा है। करंट का। ये नाम, ये नाम कहाँ हुए? बहुत नीक लागत यहाँ। चल थई देखित कहाँ ये छोला थी। आज इनके दोनों जनी तो पटरियाऊ हम। चला आवत थई। दीदी। हाँ? हमका लागत बा ना, मनवा जौन अपने सबके पिछवा बा ना, वो अपने सबका पीछा करत बा। इशारा कइ दे। इशारा कइ दी दीदी? हाँ। हाँ दीदी, रुक, करत है इशारा। हाँ, कइ दे। हाँ? अरे बाप रे। आवत हई, आवत हई। चल दीदी, वही सरसोईया में काट लेवा जाए, वही में बढ़िया घास बा। हाँ, ठीक कहत हऊ बच्ची, चला काट ली वही मा। हाँ, और बढ़िया हरियरो देखात बाय। चला, हम काट ली जाए तो अपने सोन। अब एक बोझ होई जाएगी। बात ससुर नहीं के जौन बा, तू कहाँ फाट पर आए के? अरे, तू कहाँ से फाट पर आ? अरे, सारे वो नहीं पछवा हई। अरे, वो नहीं पछवा का, ऐसे हीरोइन देखात है बे। बहुत चपकौआ है एकदम। बहुत चपवा माल देखात बा। और भले किहा तू मिल गया यार, वही दुई और हम दुई। हाँ। हम तो बहुत देखात बा बच्ची, काट लिए यहाँ अरे, हम पतरकी के पटियाओ, बहुत चपवा देखात बा, जैसा हीरोइन। अरे, का कहत है, आज तो हमरे सबके बीसौ अंगुरिया घियन बा। वो देख दीदी, हम तो दीदी यत्ते मिला के इशारा करे रहन है। देखा तो दीदी, भगवती काटा इशारा करत बा, दुई मिला आई गइन दीदी। ऐसे का बन, कइ दे इशारा, आवे। कइ दे इशारा। हाँ, दीदी। तो ओकरे दुई मिला है, तो अपने सोन दुई मिला ना है। हाँ दीदी, सही कहत हो। और जानती हूँ बहिनी, अरे वन्हन मेहरारू बहुत बड़ा आशिक है, उनका आज आशिकी पन ही निकार देवा जाए। देखो तो दीदी, सीटी मारत बाटे। देखो तो दीदी, बहुत खतरनाक इशारा करत है इन्होंने। तहूँ कर, तहूँ कर। आवाज इनका चिखाए दे आशिकीपन। चिखाए दे। हाँ, हाँ, कर इशारा। चल बे, चल, चल। हाँ, हाँ, करे रहो, करे रहो इशारा। आवे दे, आवे दे। आवत है। इनके सबसे बड़ा सुन कम है, आवे दे, बोला। आवत दे, आवत दे, चल बे, चल सारे। दीदी, आई गई दोनों। आई गई दीदी। अरे, यह कहाँ आवत है? तब? अरे, देखत है कुल चापर बा। हाँ। यह इज्जतिया कचड़ा कर दे है। अरे, वही गोयड़वा वाले गन्नवा में चला। हुआँ? हाँ। अरे यार, तब मजा आई जाए यार। ए, ये केउ पकड़ ले अपने सबका ना, तो बहुत मारा जावा। और का? अब बड़ा बड़ा गन्ना बा। बड़ा गन्ना वहीं लेके हला। हाँ। चली हाँ, वहीं? वहीं चला, हमें सुनावत है। आवा, आवा। ए, आयु। आयु जरूर, हैं? हाँ, हाँ, आओ। चल थई। चल थई। आहा। हाँ, चला, चला, आवत है। दीदी, अब अपने सबका फुरे में गन्नम जाए के पड़े। तुहूँ पागल भउ, अपने जीजा के लगे फोन लगाओ। फोन? और का? हाँ दीदी, ये एकदम सही कहत है। वो सब अपने सबका इंतजार करत है। हाँ। चल, अपने सब जौन बा फोन लगाए के। फोन लगाओ। जीजा के लगे अब फोन लगाए, बताए दी। आ वही गोयड़वा वाले गन्नम बलायु। हाँ दीदी। हाँ। हेलो, हाँ जीजा, कहाँ है? हाँ सढ़ुआइन, बतावा, का हुए? अरे जीजा, जल्दी आवा, दुइ ठे गुंडा जौन बाटे, छिनरा हमरे सबके एकदम पीछा कइले हैं जीजा। अरे सारे कस गुंडा हुए, छिनरा हुए? अरे जीजा, का बताई, बहुत बड़ा मेहनरा है, दोनों हमरे सबका पीछियाए हैं, हमें और दीदी का। पीछियाए हैं? हाँ जीजा। ओहो, अच्छा ई बतावा सढ़ुआइन। हाँ। अरे तू सबका छुई नहीं इतना। अरे जीजा, का बात करत है, अबहीं बची है, लेकिन जल्दी आवा। ना सारे हुर्राए लेंगे का? हाँ जीजा, सही कहत है, एकदम जान ला, एकदम नरक भई बा, जल्दी आवा जीजा। अरे सढ़ुआइन, इतना न डरा, यही खेतवे क ओरिया हमहू आए ही। अब बस तुरंते अब्बे अउते ही, कौन वार है तोरे सब? अरे जीजा, वह जौन गड़वा गन्नवा ना बा, हाँ। वही में है हमरे दोनों जने। अरे गन्नवा काहे चली गई? तब तो गड़बड़ कर देंगे। अरे राम रे राम, काहे इसका? यही मारा तोका बलावत है ताकि गड़बड़ ना हुए पावे। अरे तो का करे गन्नवा में जात है? अरे जीजा, तू आवा जल्दी वहीं, अब का बताई, अब फोने से कुल ना बताए मिलत बा, जल्दी आवा तब अबे सब सिस्टम बताओ। अरे कह दे, एको मुट्ठी घास ना काट मिला बाटे। हाँ जीजा, एको मुट्ठी घास ना काट मिला बा। कह दे, सरसोईया खेतवा में है गन्ना के बगलिया। हाँ, यही सरसोईया जौन बाटे, सरसों बा, वही बगलिया गन्ना बा, वही मा जीजा जल्दी से। अच्छा, अच्छा, तब तो ठीक बा, तब तो जाना कुशल बा। अगर सच्चाई खेते में हो, तब तो चारी बार देखाते हुए ना। हाँ जीजा, देखात बा चारों ओर, लेकिन उन्हन हमरे सबका गन्ना में ढकेले वाला है। अरे राम रे राम, ई तो बहुत गजब हुए वाला बा। एक तो सढ़ुआइन हमार अउबो कीन, ये सारे लागत बा कुछ एकदम से कुल चाट चूट लेइहैं का? जीजा, का कहत है आप? कह दिया, फोनवा बनाओ ही बतुआ, कह दे, जल्दी आवा। फोनवा ना, कुल बक्का समनवा आवा। जीजा, तब हमारी दिमाग खराब कर दी। बस आई गेन, आई गेन। आवा जल्दी। चिंता ना करा, छुए ना पाइए। अरे बहनी, चल चकरोटवा अब चालू। चल दीदी, जल्दी। हाँ, चल जल्दी कर। तोहार जीजा आवत होइहैं बाहर से। दीदी, हमार तो जियरे घबरात बाटे। हाँ, चल। दीदी, तब बहन फोन किहन जीजा के लगे, अबहीं जीजा देखाए ना पड़े। वाह, अरे रामो, अरे राम, अरे, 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 कहाँ, अरे, तू कहाँ रह गया? अरे, कहाँ रह गयन का? वही गन्ना में हेरेन, वही गन्ना में हेरेन, भागा आवत है, कुछ लेव ना आए हैं, ना बाहर हैं, घूमे टहरे, अच्छी सार ये सोटा मिला, लइके वो दौड़ावत है। अरे, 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 के रहा? कैसे रहे? अरे, दुइ मिला है। एक ठे मोट के रहा, एक ठे पातर के रहा। मोट के पातर के? हाँ, जीजा। अच्छा, का कहीं बताओ तो, बताओ, बताओ। उन्हन बुलाए हैं गन्ना में, कहा थे, आवा, आवा, मिला। गन्ना में बुलाए हैं? हाँ, जीजा, जाते हैं ना भाई हमारे साथ। अच्छा, अच्छा, बताओ, कौन गन्ना में बुलाए हैं? अरे, वही गोड़ वाले गन्नवा में। अच्छा, वही वाले गन्ना में। हाँ, आपको मोटी। अच्छा, एक काम करा, तुम सब चला, हमहू चलते साथ ही। हाँ। अब वही गन्ना में बुलाए ला दोनों सारन का। हाँ। अब वही में है ना, हाँ। उनके सबका भरता बना दीन जा। अरे, जिंदगी भर केहू के मेहरारू फिर न तके। हाँ, बतावा, जीजा। इतनी नेक सढ़ुआइन हमार, इतनी नेक मेहरारू हमार, इसे बतावा, दूसरे मेहरारू देख देख, इसे छेड़िए हो, जौन बच्चे घाती पाती जाए। अरे सढ़ुआइन। हाँ जीजा। तुम्हें उन्हन छुए छिड़के तो ना? अरे नहीं जीजा, अबहीं कुछ छुए छिड़के ना है, हाँ। लेकिन वही गन्ना के लगा इंतजार करत हैं, और हमरे सब बस जाते हैं। नहीं, नहीं, मैं जाए के ना बा तुम्हारे भाई। एक काम करा, हम तुम्हें बतावत हई। हाँ जीजा, बताओ। जब उन्हन तुम्हें गन्नवा के लगा बुलाए है, हाँ? अगर तू पहले चली जाबू, हाँ? जब उन्हन छू छीड़ दिए, तुम का करब? अरे हाँ जीजा, ये तो बात सही कहत है। तो ये काम करा ना, हाँ। तुम्हें सब चला वहीं, उन्हन कहाँ फंसाए रहा, और हम चलते ही गन्ना में हल्के बैठब। अब वही बीच गन्ना में चलते ही बैठब, और वहीं को उनके सबका लेके आवा। आज उनके सबका आशिकी के मजा हम चखाई दियब। पूरी जिंदगी केहू मेहरारू के पीछे वही सब ना लगिहैं। हाँ जीजा, लेकिन ओका कैसे फंसाई हमरे सब? अरे यार, तोहन तो बलाए बा तो फंसे तो आया। वो बस लइके कह दे, "चला, चला, हाँ, बीज गनवा मा का।" हाँ, ई बात सही कहत है तू। हाँ, सनकार दिया। हाँ, चला ठीक बा। हाँ। अपने माया जाल में फंसाई थी मोटकू का। हाँ। उनका भैंसऊ का। और जौन बा बीज गन्ना में लइके आई थी, और तू चला। हाँ, चल, ठीक है जीजा। चला, चला, चला। हाँ, पहुँच गए। हम इसे हल जाई और तोहरे सब आवा, आवा, हम अंदरवा चलत हई। हाँ, आवा। का रे बे? हाँ। ओन्हन कहीं चला, वही गन्नवा के आवत है। हाँ। वो वहीं आई ना। देखात तो ना है। हाँ। अरे यार, एकदम मूड खराब है बा यार। अरे, हम तो जब से मोटकी देखे है ना, हमरे बर्दाश्त ना होत बा। अरे, तो का बर्दाश्त बा, पतरकी देखी तब से मूड खराब है। हाँ यार। आवा, आवा। हमरे सोन चलत है, आवा, आवा। आवा। आज छोड़ा न जाए। ए, एक काम कर। हाँ। पहले त जा हल तो हम लखब चारी वार के वान जाए। पहले हम जाई, पहले तू जाबा? नहीं, पहले तै जा। पहले तू जा। अरे, तै जाबी सारे, ना क्यों सारे आई जे देख ले, बड़ी बुराई हुई। जा सारे, जा। आज ये का होत है यार? चल, अभी तक ना आए हैं। अरे जीजा, आई गए, आई गए जीजा, आई गए। खड़ा हो, खड़ा हो। हाँ, खड़ा है जीजा। बाहर निकल, हम दोनों आड़े हो जाए। ठीक बा, ठीक। ऐसे खड़ा हो जाए हमरे सन। हाँ, हाँ। जब भाई तब पकड़ लीजिए। हाँ, हाँ, अरे हमरे सन बलाए ही। बस जीजा, तू लुकान रहा पीछे। हाँ। अउते बा, आवत बा, वाह देखा। खुरखुर का आवाज आवत बा जीजा, आवत बा। आवा, आवा। आवा। आवा, आवा, हमरे सन है यहीं, आवा। अच्छा, अच्छा, भैया। आवत है, आवत है। हाँ। रुक जा। अरे जल्दी आवा, जल्दी आवा। हाँ। आई गया? हाँ, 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 हाँ। अरे बाप रे, बहुत मारत हैं। अरे, रोई ना, ना तू भाग जाए। काहे ना रखावत है, काहे ना रखावत है। अरे ऐसे रखावत है, जाए ना पउबा, तू कसम, अरे कुछ आऊ तू का रे। जानो, बहुत मजा आवत बिया। का या का? ऊ करत बा, हमें लागत नीचवे रहि गए, ऊपर चल ले बाबू। बहुत मजा आवत है ना। अरे, अरे सारिया निकरि के तनी देर लगत भी हमरे बर्दाश्त ना होत बा। मार गाड़ी का। आवा। काहे जीजा? आए रहे, आशिकी के हमके भूत उतर गए, हाँ। जाए, जाए, जिंदगी के पीछे न पड़ी है। पड़ी है। अब्बे, वो आवत है। आवे दिया। आओ, वो तो भौंसऊ कौन का ना? हाँ, बिल्कुल। उनके, हाँ, उनके तो दिए आज हमारे छोड़ दिए। और मजा आए। अरे भाई रे भाई, अरे भाई रे, अरे तो बहुत मारी, मारी, एकदम गइया टूट गया रे दादा रे। का जने कौन आदमी रहा अंदरवा मा, बहुत मारी से। लेकिन रोई ना, नाहीं सार भाग जाए और जाए अपने गाँव बताए दे, तब तो गड़बड़ाए जाए, इनहू जौनो पीटा जाए। रुका, अरे जौने जान ना पावे। हाँ, हाँ, अब ठीक बा, रुका। हाँ, अब मजा आए। चलत हई, ओनहू पठाउब, जौनो ओनहू पेला जाए, जौनो केहू कहे लायक न रहे। देखत है, माई एकदम देहिया रबड़ कइ दिन हमार, लेकिन नहीं। हाँ, अब चलत हई। आइए भैया। हाँ। अरे मजा आए बे। बहुत मजा आया है। हाँ, ए, हाँ। तै ऊ करत रहे सारे, वो का करे के चाही, तै कैसे करत रहे? अरे, वह तो मजवा रहा है। हाँ। और का? ऊ चल ले रही ऊपर। हाँ। अरे, जाई। जा, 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 जल्दी जा। हाँ। जा जल्दी। अब मजा आए, अब मजा आए। जा बेटा, जा। अब भाई जब खूना जाबा ना, आ, ओ, तोहरो होए। हाँ, जा, जा। सारे, तू काव कर पाए होबा? चलत हई हम करब, हाँ, भाई देखा। हाँ। हाँ, खूब मजा आवत होए, अब मजा आए। अरे दादा रे दादा, हाँ, अरे वाह, वाह, हाँ, कहा थे, का मजा आवत बा दादा। आवा, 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 तोहरा इंतजार। आई? हाँ। ये? आवा, मोटू। अब तोहर छोड़ दिए। अरे। अरे भैया ना, वो बड़ा भैया जान जाए, अरे राम हो। अच्छी बात है। आवे ना, नहीं। हाँ। केहू के मेहरारू के लगे जइहे ना निमहरू गाड़ू। आवा। जाए। गए। अरे जीजा, बहुत मारे, बहुत अरे, मारे। आज के बाद केहू सोचिहे ना केहू के मेहरारू के लगे आवे का। केहू के मेहरारू पीछे न पड़ी है। ना पड़ी है। दोनों जने उठिए बैठी है। हाँ। हाँ, चल, सब चल घरे। हाँ, चला। ए, ए, मजा आए। बाऊ मारिन भैया। मारिन भैया, तीन मिला मारिन। बड़ा भाई। हाँ भैया, केहू देख ले। चुप, चुप, हाँ, चुप। चुप भले, चुप भले, तो चुप। केहू बतावा ना चाहे। अरे, ये तो बहुत लाइव है बने सबके। अबे आज के बाद केहू मेहरारू पीछे न परब। भैया, तोरे सबसे कहा सही कि केहू घर छोलिन के छेड़त न जाया ना, ऐसे पेलाई तोरे सबके। चल, चल भैया। हेलो गाइस, कैसे हैं आप सभी? आशा करते होंगे आप सभी बहुत ही अच्छे होंगे। तो वीडियो कैसी लगी आप लोगों को, कमेंट करके जरूर बताइएगा गाइस। और वीडियो का कौन सा पार्ट आपको सबसे ज्यादा अच्छा लगा, तो प्लीज गाइस कमेंट करके बताइएगा और लाइक कीजिएगा चैनल को। अगर चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। धन्यवाद।